चोरी करत है। हाँ, तो? लाओ जाई, खेतवा देखि, बैठे बैठे अकताई गेन। चना वना देखि किंचा, काहे से चोरे के तो कमी हइये ना है ना। अब बैठे बैठे जीव उबत है हमार। देखि आई, काहे से चोट्टन के तो कमी है नहीं हमरे गाँव मा। चोरे तो बसा है, आ एक तो चना है, जब तक चना का रखवाही करा ना, एको बचई नहीं आवत। दिन भर वही चना के खेते दिन बीतत है, लेकिन दुपहरिया रही तो हम काला बैठी रही, लेकिन अब बैठी है, बैठे ना रहा इस बाटे, तो जाई चनवा खेतवा देखि आई। अरे, चना देख के तो तबीयत खुश होई है। अब की एक्को छेदा नहीं लाग है। फरई का तो बहुत जोर फरा है, यस फरा है कि का बताई। आय? ई कस का आटे? अबहीं सबेरवा हम हियाँ गिन के चार पेड़ गए रहे और एक पेड़ कैसे कम होई गए हियाँ के? हाँ? बतावा ले, के दिन भर हियाँ बैठा रहा है, ई तो घर के कामे बूत न करे, लेकिन अब हमें वही करे के पड़े। अब सिर्फ खाना खाए के नाई जा, पूरा दिन यही चना रखाउब। जहुलिक चना कट के घरे न चला जाए, तहुलिक सिर्फ खाना खाए जा, बाकी यही चने हम रखाउब। बतावा ले, अब मनई काव पावे, काव कोई डारे। इतनी मेहनत कइके खून पसीना हमार जरा ही में बरा, अउ उखाड़ के खवैयन के, वही का जाने कि कतनी मेहनत हमार भई बाटे। उखाड़ उखाड़ लई जाए, मसकई बैठ के। बच्ची, चना खाबू? चनवा तो खूब फरा बाय। हाँ, फरा तो है खूब, लेकिन दिन है, यस उखाड़ब ना। अब केहू होई खेतवा में तो मांग लीन जाए, हैं? आओ। चनवा बहुत फरा बाटे, चार पेड़ मिल जात तो ठीक रहा है, जियरा आन होइ जात है। बहुत जोर चना खाए के मन कहता है, बहुत जोर फराउ बा। चोरन का तो कमी नहीं रहत कहूँ। और भौजी, पाए लागी। खुश रहो। का भौजी, और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया बा। हाँ, हम यही कहीं आवत रहने, चनवा भौजी वैसे बढ़िया फरा है। अरे तो मेहनत के ही तो फरे ना। हाँ, मेहनतिया लागत है, लागत है मेहनतिया। चनवा बहुत बढ़िया लागत है खाए में। तो का बेकार लागत कौनो चीज का? हाँ, इधर ही तोहरा है का? सब हमरे है। अच्छा, हम गन भौजी जौन है, चार पेड़ ही बच्ची के हमरे दे देती, बहुत जोर खाए के मन करता, हम खाई लेबे। का हो कहे? चनवा चार पेड़। ऐसे चार पेड़ बांटे लागी ना, तो हम सिर्फ बटाइन भरे खोई। लियो के दारक बात यह है, दे देतियान, नहीं तो हम एक्को आँखी ना देखाई, बता देत है। ले बच्ची। अरे भौजी, गेदहरा के बात रही तो तीन चना तूर के दियती हो। अरे तो तू आज का एका लइके आ, काल का केहू और आवे, उहो गेदहरा लइके आवे, तो ऐसे चार पेड़ तू मांगत हो, चार पेड़ उहो मांगे, तो हम ऐसे देन भरे खोई। भौजी, हमका चार पेड़ दे ना, हम दे ना पाउब, दे दिहन जौन दिए के रहा। चार पेड़ तो मांगत हन हम। ना, हम चार पेड़ ना, एको पेड़ ना दिए, दे तो है तीन ठवर। दे दियो भौजी। ना, हम ना दे पाउब। चला जाओ, कहतिया नहीं से। चलो बच्ची, तो खामखा गुस्सा आ गई भौजी। बताओ ले, चना मांगे आवा है, चार पेड़ दे दियो भौजी। ऐसे इनका दे दी चार पेड़, वैसे केहू और आवे, वहू मांगे, हमार बच्ची आए, चार पेड़ दे दियो भौजी, तो वहू कैसे चार पेड़ दी? तो जौन हम मेहनत के, हमार मेहनत सब भाड़ में चली जाए। ऐसे केहू उखाड़ लइ गवा? अब हम पूरा दिन यहीं रह खेते में। ले, मांगत हैं, जैसे जनाए पड़ता है कि हुआँ उठारी गा हैं, जैसे बोए जोती गा हैं, दिमाग खराब होइ गवा। ऐसे चार जने मांगे लागे, बस हम देन भरे के होइ जाई। मेहनत किहे हन इतना हम। हमरे बच्ची के दइ दियो, हमरे बच्ची के दइ दियो। का रे छोटकी, ई तैं केका बरबरात हस? का बताई लम्बरदार, केका बरबराइत हन? बतावा, हमार केहू चना उखाड़ लइगा। चना उखाड़ लइगा? सबेरे गिन के गए रहन, चार पेड़ रहा हियाँ, और एक पेड़ केहू कम कइ लिहिस। चार पेड़ रहा? 2 घंटा के अंदर में। अरे, यहाँ इतना पेड़ है, कैसे तू गिने रही? अरे, हियाँ चार पेड़ रहा। अच्छा, हियाँ चार पेड़ रहा। हाँ। एक पेड़ केहू चोरा लेगा? हाँ, और जौन वह आ जाए हैं, एक ठो बिटिया लइके आए, कहत है, "भौजी, हमरे बच्चे के चार पेड़ दइ देती हो।" तो बतावा, हम चार पेड़ ऐसे बांटे लागी, तो बंटइन भरे कोई, आज कवे बच्ची लइके आए, काल के और बच्ची लइके आवे। अरे, उ एक नंबर का चोट्टा बाय। अजयवा कहती हौ, जौन टहरा करत है, तिला तिला उछाले है। हाँ, हाँ, वही, वो नहीं, वो नहीं। अरे, उ एक नंबर के चोट्टा, एक नंबर के हरामी। चोरा है? तो उ तुमसे चना मांगे थोड़ो आवा रहा। हाँ। तू जानी चना मांगे आवा बाय? अरे, उ एक ओढ़रे आवा रहा, देख ली कितना फरा बाय। देखा आवा रहा, उसे होशियार रही। अरे, अब काव बताए दी, हमरे अमरूदे के पेड़ अपना रोज तूरे, रोज तूरे। हाँ। अमरूद जैसे पाके, हमार गदहरे खाए बिना तरसी गई। हाँ। अमरूद खाए के ताई रोज मांगे जाई तो पता लागे कच्चा बाय, और जैसे पाक रहा है देख के जाई कब्बे तूरब तो उ आवे तूर लइ जाए। और एक दिन मिल गए वही पेड़े पे चढ़ा, फिर उनका जानती हो, हम पपीता के पेड़े में बांध के टांग दिहन। पपीता में जौन वो छोट छोट डंडिया पातर पातर निकल रहा था। हाँ, वही जौन पतवा रहा था इतना बड़ा बड़ा। फिर उनका मार लाठिन, मार लाठिन देखत हो, मारत मारत मारन पट्टी कचड़ा कइ दिही। लेकिन एक चीज जान लियो, गाँव के मनई आए, गोड़े हाथे गिरा, "अरे लम्बरदार, गलती होइ गई, दोबारा ऐस गलती ना होए, ऐस गलती ना होए।" दया आइ गई, हमहू छोड़ दन, जनते हो, छोट मोट मनई। अरे, तो हमहू बहुत होशियारी हम। तुम्हारा अगर आपन उ चना तोहार देख गवा। हम पूरा दिन हियाँ जाबे न करब, खाली खाना खाए भरे के जाब, बाकी हियाँ रे खाओ बैठ के। अरे, वो बहुत चकमऊ दिया था, ध्यान दे रही। ओके ऊपर एक पैसा के विश्वास ना करे, उ चना तोहार उखाड़े जरूर। ओके दिहो तो नहीं एको चना। अरे, वो है बिटिया का कहत रहे तो तीन दाना तोड़ के दे दिहन है। अच्छा, वो मन से एको चबाई तो नहीं? नहीं। लेकिन बिटियावा से पूछे कस चना लागत रहा है, अगर अच्छा लाग हुए बिटिया कहि दिस अच्छा लाग बा, तो वो पक्का है चना उखाड़ के लेके, और होशियार रही। गाँव खोई से तुम्हें होशियार कइ दी, तानु पकड़ा गवाए, हम खुदे पकड़े हम। चला ठीक है, लम्बा चली तहन आए? हाँ, चला ठीक बा। मिल गए, वो बताए दिहन, नहीं तो फिर अरे ठीक बा, ठीक। देखे रहियो अपन चना। ठीक है, बतावा ले। अब आवा रहे ये चना देखे, जौन मनई कहत है, इनके बिटिया के हम तीन दाना चना तूर के दिहन। अब आवा रहे हमार चना देखे, केतना फरा बा। अब बताओ, हम घर के काम करी कि चना रखाई? मुला घर के काम चाहे बदियो में होइ जे, जै दिन चनवा नहीं पाकत है, तै दिन हम यहीं बैठी रहबै बनाए खाए के पूरा दिन। तो देखी तो कैसे उखाड़ के लइ जात है। हाँ। बच्ची, हम घर लाओ चनवा खाए लीन जाए। कई चना बाय? तीन देहे रहिन हो तो, ई तो दुइये बाय। ये खाए लिहू तू? हाँ, तेरी, तू हम बहुत ज्यादा होशियारी हो। बहुत मस्त चना बाटे ई तो। तब्बे तीन चना देबे भए हैं। चार पेड़ मांगत रहेन, बताओ तीन चना दिहिनी। एक काम करो, तू जाओ अपने घरे अब। तुहे लइ गए एक्टिंग किहन, लेकिन तब्बो जौन है, नाही मिली। तोहार एक्टिंग होइ गए फेल। हैं? अब तू जाओ, चलो। ये चना नाही दिहिन हमका, चारे पेड़ मांगे रहन। काव दिहिन? तीन चना, कोठी तूर के दिहिन। यस कंजूस मेहरारू है हमरे गाँव के। अरे तो चार पेड़ मांगत रहेन, तो चार पेड़ ना दिहिन, आजे संझा के हम इनके खेते में हलान करब और चार पेड़ के बजाय चार बोझ ना उखाड़न, तो हमारा अजय नाव चोट्टा नहीं ना। चलत हन, अब हम भेस बदल के जाब इनके खेते मा, हमहू न मानब। तो चोरी करे के हमार पुरान पेशा आटे। चली, बहुत देर होइगा आए हमें, नहीं तो कौनो पहुँचे, सब उठाइन ले जाए। अब आ लाठी ले चली साथ में। लम्बरदार कहत रहे, बहुत चट्टा है। चली तो कौनो दिमाग लगाई। चली देखी तो बचा कि गायब होइगा। वहीं बचा तो बाटे। आ के घामे में बैठे, लव पुतला बन के ठाड़ होके खड़ी होइ जाई। और ना लीलगाय गोरू है ना चोरे है। किंची बिचाहते में रही ताकि केहू देखियो न पावे। हाँ। ए, यही चट्टन के जाती पता नहीं काव काव करे के पड़ जाई। ऐसे रहा बढ़िया, केहू जाने न पाए। चार पेड़ मांगे रहन, आज हम चार बोझ इनके चना उखारब आज। काव मांगेन चार पेड़ तो दिहिन तीन दाना। यस कंजूस यहाँ भौजी। लाओ, ऊपर अति का ओढ़ ली, ताकि केहू चीन्ही न पाए। अब तो हम चार बोझ से कम ना उखारब चना। अरे तो हमरो तो नाव है अजय चट्टा। देखो भौजी इतना होशियारी है, अपने खान पुतला बनाए ठाड़ किए हैं। देखी कानी भौजी अपने तो नहीं खड़ी बाटी, पुतलवे आए भौजी के। देखी तो छुई के, अरे वाल भौजी, भौजी अपने खान पुतला ठाड़ के कि यहू अजयवा डराई जाए। अरे हम गांव का मशहूर चट्टा होए, बढ़िया मौका मिला, अब चार बोझ से कम ना उखारब। चार पेड़ से कम ना उखारब। अरे कौन? हाँ? यहाँ तो केहू आइए नहीं मारी। पुतलवा नहीं मार सकत। कैसे? भरम होए, भरम आए। चोरी करम शंका लागिन रहते, भरम रहा है, बाकी No, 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 no. ये मारा था, ये हमरे नहीं समझ में आते। पुतलवा, पुतलवा, भरम आए, चोरी करम शंका लागिन रहत है। वैसे आए हमें लागत है। कहाँ से उखारी है कि इधर से उखारी? No, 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 no. आवाज चना मिल गा, मिल गा, मिल गा, मिल गा, चलो। नहीं। चना? चना? चोरी करत है। हाँ, चला। ए भैया, ए, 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 ए। चोरी करत है। हमरो अमरूद तोड़ लई। ए भैया, ए भैया, ए भैया। नहीं चल, नहीं चल, और चलो। और चलो। नहीं, लम्बरदार, तुम्हें सुधारा इनका। नहीं, बे, लम्बरदार, हम चोरी नहीं करे आ रहे हैं। तो का करे आ रहे हो? ई तो कहा लम्बरदार, हम पुतला बन के खड़ी रहन। का करे आ रहे खेते में? हाँ, हाँ, हम खाली चना अंदाजत रहे। झूठ बोल। पकड़ा गए। भौजी। बोला, लठिया खोस देब। इतनी मेहनत करके हम बोए हन। लम्बरदार, हम चनवा नहीं उखाड़े और अंदाजत रहे। झूठ तो, निकल हमारे खेत से, निकल हमारे खेत से, निकल। कान पकड़, कान पकड़, कान पकड़। कान पकड़, उठ। ये लम्बरदार, लाठी तो आपन। कान पकड़, बोल भाई। हम होशियारी से बताए गए रहने इनका छुटकारा। ये तो खेते में रही नहीं, बहुत एक नंबर का लठिया ये भुलाए गए है ना, वही लठिया हम दिमाग पाए गए हैं ना। कान पकड़, कान पकड़, बोल भाई। अब तू लम्बरदार हो, तू सब आ जाओ, हम चल के हम मेड़े बैठा। फिर चला वही कहीं। लम्बरदार, सुनो माँ बात, लाइफ चार पेड़ उखाड़ ली, दूसरे तू ले ली हो। अरे, अब हम चट्टा गिनती करत हो, मन ना बदनाम। बताओ, गाँव के सब आदमी हमरे ऊपर कितना विश्वास करत हैं। और ये चोरऊ कहत है कि चार पेड़ तुहूँ दे दिए, हम चार पेड़ चना मर जाबे। वो बेचारी कितना मेहनत से बोए जोते है, आज तैयार है, बोए जोते में नानी मरत ही, नहीं बोए जोत पउते। अब आने के देखे बड़ी लालच लागत है, जाई उखाड़ लाई, उनके मेहररुआ बोए बा, चना बोए बा। अरे हम यह गाँव खोई और दोबारा आइ गए तो अब से नहीं तो उ रही है, जौन दुइ चार लाठी मारी ना, अब से नहीं हम इनका मार के पहुड़ा देब, अगर करे खेते में आइ गए।